अरे भैया बाबू, जय राम। यार, आप सब बहुत कमेंट करत हो कि निरहू सुधरिहैं नाहीं, निरहू सुधरिहैं नाहीं। देखो, सुबेरे उठ के बैठा है, कुर्सी दुआरे बैठा है अपने कि नाहीं, कहूँ नाहीं गए ना, सही बताई थे, यहीं बैठा है। मने तू ऐसे बैठा रहबो? हंसिया उठाओ, चलो गेहूं काटो। अरे यार, अब तू हमसे गेहूं कटैबू? हमरे यार घाम लागत है, पता नहीं काहे हमें लागत है कुछ ग्लूकोज व्लूकोज चढ़वावे के पड़ी, देहिया में कुछ पानी वानी कमी लागत है। हाँ, गेहूं काटे के परा है ना। अरे अब तोहरे कमजोरी आई, आई तोहरे कमजोरी, चक्कर आई, पसीना आई, घबराहट आई, झनझनाहट आई, सुखाहट आई, अब तोहरे कुल पकड़ ली एक्के लागे। बस चरचराए तू चला जाबो पुरबहा खिया। जब तोहरे अपने ऊपर परत है ना, तब समझ में आवत है, पूरा गांव भर के बटोर लेती हूँ। और हम कही थे हमरे पानी कम होइगा है, तो का तुम्हें विश्वास नहीं परत है? हमरे खून कम है तो हम नाई कही। अरे ददई, तोहरे खून कम है, दिन रात चूसत ही हमार खून। तोहरे खूनवा बहुत है कि चूसित बाटे हम, मच्छर तो तोहरे किनारे जइहे नाई। नहीं, नहीं, एक मच्छर आए रहा, ओका सारे के पकड़ेन तो कही तोहरे यार खून का पनियो नाई है, तब हमें पता चला हमरे कम होइगा है। एक बात बताई दी, नौटंकी ना करो, हंसिया ले चलो खेते, इज्जत संभाल के। एक बात बताई दी, ये बताओ हंसिया चोख है? जब पिटायो नाई तो कहाँ से तेज रही, एक्को हंसुआ तेज नाई है। तो जबनिया से काट दे, तो जबनिया तो सबसे तेज चलत है। हे, तुअर उअर तो कहो ना, एक बात तू जान लिहो। हैं, जितने हम बोलित रही, उतने तू हमरे मुड़े बैठा जात हो नहीं। अरे नहीं यार, तू तो गुस्सा ही आती तनी तनी बाती पर। तोहरे भला मुड़े पर हम बैठे, हमार इतना हिम्मत है? नहीं, हम ई कहते हैं, जैसे हंसुआवा ना तेज हुआ है, तो जाई पथरा ले आई पहटे वाला, मांग लाई गौवा वहां से कहूँ से। तब ऐसन बोलो ना, जाओ जल्दी से लाओ मांग के, तब चला जाए गेहूं काटे। अरे तू चलो ना, अबे हम लेके आई थे यार, तू चलो हम आई थे। चली भैया, कहूँ एक चक्कर लगाए आई। चंदा मामा अरे आओ, तरे आओ, नदिया किनारे आओ, दूध बतासा लिहे आओ, भैया के खवाई दियो गुप सेती। अरे भौजी, का हाल चाल है? चुकंदरवा सोवत नाई है का? अरे ठोक ठाक सोवाओ ससुरे का। अरे जीजा, इतना परेशान करत है कि का बताई, हरदम हो, हो, हो लगाए रहत है। अरे बताओ, सुखे नाई है? नाही है, कहूँ गए हैं। अरे हम तो कही थे भौजी का सारे कहूँ परदेस वरदेस भेज दियो, चला जाए कमाए दुई पैसा, और बाकी तो हम तो हइये ही हैं। अरे वो चला जइहें त अकेले हम का कइले भी मड़ई में रहबे, चौवा चांगर दुई चार ठो है, वरना देखब कि अन्ना देखब, का करबे। अरे हम हई नाई, जब तू कहो तब हाजिर, आधी रात पछलहरा हाजिर। तू एक दाईं बोलाओ तो हमें। आय, ई तो निरहू भैया हुए, लेकिन हम नाई रहन तब यह का करत है बैठा ये? वैसे भौजी, कौन क्रीम लगावत हो, इतना ज्यादा चेहरा तोहार ग्लो करत है, उज्जर है बिल्कुल, कि काव कही। अच्छा, अच्छा, ये नहीं हमरे मेहरारू का चेहरवा ग्लो करत लागत है। चली तो भौजी के लगे। अरे बड़े जने, ये हमार नेचुरल है, ऐसे हम हइये ही पैदाइशिये से ऐसे रहन, गोरहाई गोरहाई। तो ऐसे गौवा भर गोरहा रहे हुआ था कि करियो पैदा हुआ था तोहरे गौवा में? अरे बड़े जने कुल मियर हुअत बाटिन। और बताओ कैसे चले हमरे घर की लंग? कैसे चलन? आज तो रहन कौनो काम से, यादे नहीं आवत है, कुछ तो रहा। आई जाओ बड़े जने, ये भुलाई गयो। पता नहीं कैसे, जैसे नजरिया तोहरे ऊपर पड़ा, तैसे लागत है कुछ होशे ही नहीं रही गए हुए। अब कुछ आए रहन मांगे तुमसे। अरे सुखे भैया, अपने भैया के देखे हो हैं? तब वही गए हैं पाथर मांगे दकाई कहाँ। देखे काव, हमरे हियाँ बैठा हमरे मेहरारू के तारीफ करत बाटे कि बड़ी गोरहारी, बड़ी सुन्नर हूँ। भौजी तोहरो भला कहियो तारीफ करी नोहिया तहार। हो लियो, हम यहाँ बैठी अगोरित बाटे कि आवे चली खेते गेहूं काटे, गेहूं काटे वहाँ बैठा ये तारीफ करत है। और हमार ना आज तक के बुराई के अलावा तारीफ कबो करबे नहीं कीन हुई है। सुखे भैया उठो, उठो, आओ चली तो। हो लियो दादा, इनका आदत नाई सुधरा है ना सुधरी। हो भाई तक पुरबहिया के लल्लो चप्पो करत रहे, तोहरे हियाँ पहुँचे लागे, ना होई जा कटाऊ। चलो, चलो भौजी, चलो, चलो देखाई हम। और बताओ, गहुआ हुआ कटी भाई? नाही बड़े जने, अभी कटा नाई है, वही कटे वटे कुल परा है, मनई वनई मिलते नाई है, का करी? अब मनई का करबू, हम हई नाई? बताओ कई बीघा काटे के, चलो काट डारा जाए, तू खाली बैठी रहो बस। हाँ, निरहू के रहते हो परेशानी। सुनो, सुनो, हे, सुनो। कौन हो रे पिछवा? देखियो। ए, अरे, तू हो, तू, हम जानी कौनो गउँवा के लड़िका हुआ सार, आई है पिछवा हथवा धरी। तू कैसे आई? हम अब्बे आवत नहीं रहे। सुबहिये से दोपहर होई गए तुहें आवत आवत। काहे मतलब हमार ई है कि देख भयो। देख, का देखे, का देखे, का देखे कहे हैं? का देख बहन? के के ना करो। सुनेन है तो सुखे भैया दुलहिन के बड़ा तारीफ करत रहो कि बड़ी सुन्नर हैं, बड़ी गोरहर हैं। तो कई भय हो तो चलो गेहूं काटे चला जाए। तारीफ? केकर तारीफ? ना, ना, हम केहू तारीफ नहीं किहन। के कहत रहा तुमसे? बताओ, हम तो हंसुआ मांगे आए रहन। हंसुआ मांगे आए रहो कि पाथर मांगे आए रहो तू? अरे यार, इहे तो हम भुलान रहन, उहे तो बैठा सोचत रहन, तारीफ आरीफ नाहीं करत रहन, यही बहाने टाइम पास करत रहन कि याद आई है तो घरा से दौड़े के ना पड़े। अब एक तो भले कभी पाथर आने आए रहन, बताओ ले। आय, बड़े जने तो तारीफ तो नाहीं करत रहो हमार, जाओ भला भे नहीं कहे। अरे भाई, तू है समझो ना, जौन समझाती हो, तू बिहार वार में ना बाझो। झिनकू बप्पा, आज हम तोहसे बहुत नाराज हई। इतना दिन होई गए, यक्को तारीफ तोहार नाई सुनेन हम अपने मुंह से। कहो भैया, तारीफ लायक कुछ हुए तब तो तारीफ करी। का तारीफ करी कि मोटानी हो भैंसिया? अरे बउरही हो, सोना का कहो सोना हुए तब सोना मान जाते, तू खरा सोना हो, तू तारीफ के कोनो आदी हो यार, तू तारीफ करी तब तू जनबू अच्छी हो। अरे यार झिनकू बप्पा, तू सही कहत हो, हम सोना है। चला तू खेतवा में बैठो, हम कुल गेहुआ अकेले काटी डारब। हे भौजी हे, यनके कहे हम ना आओ निरहू भैया के। अरे चुप सारे चुप, धुर, उर्र।